थोड़े निकाले आलू धइले, तब उबाल डाले और उबाल के बना लिया है, घरों को हो जाइए, बिटियो को दे दिया है। अरे बहन के देखो मन करे तब तो भैया, का करी पंचे काहे लाई के, तो ये नहीं ना सुनता नहीं ना कौनो काम का। देखो गोहराई कहाँ है पता नहीं। ओ बड़को छुटको, ओ बड़को छुटको। हाँ, माँ। अरे आओ बच्ची, कहित रहन, थोड़े दुई ढोना आलू धइ दियो, उबाल डारो और इनके पापड़ बना लियो, थोड़े हियाँ रख लियो, थोड़े हुआँ बिटिया के दे दिहो। अबहीं तो कहतू रहा कि ना बनायो, ना बनायो, कहतू पापड़ बना लियो, इतना खरीद के ले त्योहार आवा है बच्चा। अरे चाही बनावे घर माथ वाला बहुत। अरे तो अम्मा इतनी सफाई करी के पापड़ बनाई का? पापड़ बनवा लेबे जल्दी हो। एक तो उतने सारे हैं। एक तो अम्मा होलियो पहिले हो गया, नेवतो हो गया, अब पिला पापड़ वापड़ रहे दियो। खरीद के आ गई है। मंगा ली हो बाजार से। हाँ। अरे बच्ची, चलो, धरो, वैसे ही बनाओ, चाहे ना बनाओ, हम हाँ, ना हमारे बस के बात नहीं। रोजे हाँ, रोज जब जागो, दोनों काम का कहो, तो उन्हें काम का मटक जा। चलो, बना लिया जाए, इनसे लगे बनवाई है वो। अम्मा, हाँ। चलो, पापड़ तो बनइबे, मगर साथे लागेउ। हाँ, चलो, बनवा ली, दू जनी हो, तब तो हम का जरूरत हाँ, मैं तुम बनइहो, हम बच्चे गोली बनइबे। हाँ। घामे में ना जाब करिया हुए। हाँ, गोलियो मसाला सब बच्चे बना दे। करिया। विचार लियो, आलू उबाल ले। हाँ, कहीं विचार लियो, आलू उबाल ले। तब तक बचाओ, काम कर ले। हाँ, विचार जाओ, सारे काम बतावा करते हो, भाई, कहीं ना बनाए, ना बनाए। बिटिया की एक बारी आई तो कहीं कि बना ली हो, बना ली हो। अरे का करत ही करती सब जने। की कहती है, पापड़ अरे फोन आवा होई। फोन करी सोई कि अम्मा हमारे खातिर पापड़ बनवा लियो, वह कहती है, "ला आलू बिचारी।" आलू बिचारी। अब इधर कहती है, "ना बनाए, ना बनाए।" पहले कहती है, "ना बनाए, ना बनाए, खरीद लिया दे।" ये थी नहीं कहा, वही घामे में इनका बैठावा चलो दे। बताइए। हाँ। ये नहीं से कहती कि तुझे गोली खाली वाले हाँ, हाँ, ये हाँ, भाई, हाँ, हाँ। चलो, आलू वालू रख दिया जाए। हे भगवान, बूढ़ा से का का करावे, बूढ़ा तो देखन जरती ही पंचे। कुछ नहीं होए वाला, करिया होई जावे, करिया होई जावे। मारी, अरे पर्दा डालियो, चदरा डालियो, कुछ। हमका कहती हुआ घामे में ते करी। नहीं थे, भैया बहू पाल के, और जो बनई है, बनई है, ना बनई है तो बताओ, बहन का हम। बहुत बढ़िया, जय कह दिया, मैं कहा, "जब लियो बच्ची उबालो, बना, तैयार करके दे दिया, निकल जाओ वैसे। बनइए, बनइए, ना बनाओ, तो ना बनइए, का करे काम का?" लियो, चलो बच्ची, चलो बच्ची। ए बड़को, बड़को, ए छोटकी, हाँ। लियो, ले जाओ, उबालो जा। उबालो जा। बिचार लियो। हाँ, बिचार भी ना हो जाई है, बहुत हो जाई है। धोइबा नहीं भाई, पकड़ा दिन के लिए उबाल। धो डर तू। पालिश करके दिया, दिया तो तुमका। चलो दीदी, ले चलो, नीचे ना वो करो। ले पकड़ो, छुट्टा ही चलो। ना, उठाओ। धो ले बच्ची, हियाँ धो ले, नल छकान बालू उठाए नहीं उठा था कहूँ से। का जाने का करती रही हैं, अपने, अपने नहीं हरद माँ। पापड़ बनावे के तो सब का लाई बर्तन है? कुछ करे सब नहीं। चलो, वो धर दियो उबल रहा है। हाँ, तनी आज जाई दिन का रख दे, उबले। हाँ, धर दियो उबले। अम्मा, हम आई था तुम जाओ ना कहूँ, पापड़ बनवा ले, अरे, जाए। हम अब आई थे। हाँ। कतनी देर में आ रही हो? बस आए रहे। फोन लिया जा, फोन करबे तो। जहाँ सीटी आ गई, बस चुप्पे चली आयो। ठीक। ठीक है? लिया जा। फोन किया, हाँ, फोन लिया जाए। फोन लिया जा, फोन करब, आ जाओ। ठीक, ठीक। ठीक। जाओ, जाइए, अपने सहेली के यहाँ थोड़ा काम है। चढ़ा दे। चढ़ा दे ला, कुकर में कुकर में उबाली। हाँ, तो जल्दी हो जाए। हाँ। रुको, ले बर्तन में खाली कर लिया। हाँ। उबल गया छोटका? हाँ, ले उबल गया। लाओ। ए छोटका, हाँ। बूढ़ा फोन करो, देखो कहाँ हमें। अच्छा, ठीक। कहीं ना आलू उबल जाए तो फोन करो। मिलाए। हाँ, मिलाओ, देखो फोन करो। देखो उनका फोन रखा हुई अंदर। हाँ। हाँ, बन गए बच्ची, आलू कहीं आना है, हाँ, कि धरो उबाल के हम आई थे अब। तो बनाती नहीं है। हाँ, देखो, पता नहीं ना बनावे, ना बनावे। नहीं तो पहले हम जाओ, दिखाती हूँ रास्ता कि हमें बूढ़ा बनवा ली। हम जावे नहीं करते, बनावे चाहे ना बनावे। अरे, चाहिए। बच्चे वाले में भुजिया देबो ना। हाँ, फिर अरे, दिए चाहे ना दिए, हमका पापड़ चाहतो नहीं ना, हमका नीक नहीं लागे। अरे, जाओ, बनवा ली। तो कहरा मत ना बता के भोज दे, चल, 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 चबाती। भैया, हाथ उचारा। जाओ सिखा ले। कोनो काम ना काज में बैठी जाए जाता है। करो फोन। जिज्जी, हाँ? फोन मिलान दे, उठाए नहीं। फिर से करो। ये आलू कहीं उबालो, आई थन छीले, वही हुए बैठी है वह। बकैती करती हवन। जब वो घंटी जा रही जीजी, हाँ। फोन उठा नहीं रहे हैं। हेलो? उठा ली, उठा ली। है? हाँ, अम्मा। हाँ, का? आलू उबल गए, छील रहे ना, आओ जल्दी पापड़ बनवावे। अच्छा, ठीक है, लगा लगाओ, हम आई थे। ठीक, जल्दी आओ। जल्दी कही वही है। हाँ, ठीक है, बना, थोड़े बहुत बनाओ, आए थे। ना, नहीं, नहीं, तुम आओ, थोड़े बहुत बनवाए। अच्छा, ठीक है, चलो, ले चलो, ले चलो, हम आ रहे हैं। ठीक, आओ जल्दी। हाँ, ठीक। ठीक। कहती, चलो, ले चलो, फैला चले आ रहे हैं। उनका भी आपन सबका आओ, तो अच्छा है। ठीक है। पापड़ बना, कुरकुरे। बच्चे संजय को लड़ाई न करे। वही लड़ाई करिए तो देखा जी। कहिए बूढ़ा तुम्हारे तो कहो, काम करे। वही, यहाँ कहो है कि बिटिया को दे, अभी देबो न करी। कहिए बिटिया के लिए बैठी चुपके से मार के धइ दिया, वो इसे दे ऊपर पहुंचा दिया। वो गठरिया लगे उठा के धइ दे, हाँ। कहूँ तक दे तो पैबो न करी। पैबो न करी, यार करी। अब देखा दे, खरीद के दे दिया बिटिया के। कहिए बूढ़ा देखो खरीद के खरीद के दे दिया, तो का? काहे दिया? बूढ़ा बनाओ दे, काहे दिया, का करे का? देखियो अम्मा का, अतने बना के दाबी है, अतने बचे। चलो, अब तने बना लियो, बूढ़ा के राह न जाए। तुम अतने बनाओ, हम ले खाना बनाए। खाना वाना नहीं बनाओ, बैठो। हम बच्चे तो चाय नाश्ता करे, बूढ़ा घूमे दियो, आज भूखन न मारे। अरे बूढ़ा रहो, कहीं तुम ना बनाओ, चलो। और हाँ। कपड़ो बन गए, आए अतन बच्चे अबहीं नहीं आए। चलो, छोटका हम बना दे, तुम दबा दियो, चले। चलो। अब तो घाम में करिया हो ही गए। चलो, मैं बना चलो, मैं दबा देती। जिज्जी, जब ये बांधे लगी है, तो इनका दिहो ना बांधे के। हाँ, अबे अपनी बिटिया के देखो तो झुआरा भरी है। हाँ। चलो, हम दबा दे, अपना बक्सा में रख दिया पापड़। हाँ, बक्सा। बूढ़ा नहीं आई, आलू छील डाले गए, तब वो नहीं आई। ये तुम दबाओ, हम हाली हाली गोली बना दे, तुम दबा दियो खाली। बुढ़िया का भैया, आज जब खाना मांगे हैं तो बताइए इनका। अब चुप्पे पापड़ बना ले, थोड़ी देर आराम करा जाए। हाँ। खाना ना बने। तो फिर बतावा दे, जब ज्यादा भूख लगे, मैगी बना खा लिए जाए। हाँ, मैगी। चाय नाश्ता खावा गवा, अब तीनों पकड़ा जाए। ये आज कस के बतला लिए और वही चुगलो चाची के वहाँ खाना खा लिए। खा लिए। देखो तो हम बच्चे से कहीं बना लियो, बनवा लिया अब घामे मा। अब हम बच्चे खोइटा हुई जाबे। अब बिटिया के बांधे के देखो। तो ढूंढ ढूंढ बंधे हैं। तो ढूंढ ना दे दे, ना हो दे दे। अब नाव ना लिहो के बनावा जाई छोटका, ठीक है? ठीक है, बस, अब ना बने। अब तनी, अब इन्हें घर ही में लुका दो आदमी। चलो। नहीं, वो ढूंढ के दे हैं बाबा। चलो। घमा गवा गवा। हाँ, सब करिया हो जाए। दब तो हो गई। जिज्जी, सब बन गए पापड़, 2 घंटा ढाई हो गए। अब बूढ़ा बे दिखानी नहीं, अब फोन ले गए, हमारे गए, तब वो नहीं आए। खूने खौलत हवे। हाँ। हाँ, कहीं की पसेरी भर आलू रख गई, बच्चे। नहीं गई हमें। हाँ, माँ आ गए, माँ। हाँ, कुछ की हो, का की हो? कुछ नहीं करे, बैठे हैं। कटोरा काटी थे। लाओ, दबवा लेते चले, थोड़ा बहुत बनवा ले चले। अब अम्मा तुम बोलबे ना करो बिल्कुल। हाँ, काहे का? काहे का, काहे का? काहे? फोन कर रहा तो आए रहो। उबाले रखो, छिलवावे, बे। अरे, का करी, वो चाय चढ़ा देहन, कहिन पी लियो तो जाओ। चाय पिए का में के, करी? चाय पिए में के जोजन पीती है। हाँ। जोजन का मार जबरदस्ती करे लागी भाई। चाय पियाई ना कि कुछ तो और खाओ अरे ना। चाय पियाए, नमक पारा खवाए, समोसा मंगाए, हाँ। खाए ना? ठंडा मंगाए, हाँ बच्चे। सब चीज जौन है खवाइन पियाइन, का करी? तुम तो खाए रहे हो। हाँ। हम बच्चे। खाना नहीं बनाया का? खाना को बनावा? जी। हाँ। पापड़ दे गए झउआ बालू। हाँ। अब छुट्टी बा तो वो छुट्टी खाना नहीं बनाया का? खाना नहीं, वो पाना बना है, बैठो। तुम तो खाई नहीं, तुमका तो आराम है ये होवे। पापड़ बनावे में कितनी देर लागत है? हाँ, बच्चे, अब वो छोटका एक को आलू खा लेना रहा है। हाँ। जब उबाले भाई, आलू खा लेना, नमक आलू। दुई बिस्कुट खाए ना है, अरे, तीन चार अब वही तो कहती हूँ, पकौड़ा है ना। अब चलो, तुम बनाओ, चलो, खिचड़ी। हम बच्चे खावे, बैठब। अब तुम बनाओ, आलू नहीं खवाए, चीज, ओका नहीं बनाए, पापड़ वापड़। अब खिचड़ी बनाओ। सास के ना परेशान, इतना ना परेशान करो, जाओ, हम अम्मा। बनाओ, चाहे खिचड़ी पिचड़ी, हम अम्मा, तुम बहुत परेशान होते। अरे, कुछ ना करते तो तुम आलू छिला ले, तुम मिसिन ले, तुम मिसाइन ले, तुम आलू के हम। अरे, का कइले है, का उलरी उलरी फिरत है दुइ जनी मार। उलरी उलरी का फिरत है? झाड़ू पोछो करे, सब कपड़ो धोन, के बाद कपड़ो ले बनाई। अरे, इनसे कुछ कहा वाला नहीं तो है। छान डाल, धोए डाले थे सब। हाँ, पापड़ नहीं बनवा, कपड़ा धो डालते तुम। देखो, हमरे भाई से, देखो, सुनो, हमें बतलाए खातिर ना, बोले खातिर ना, जाए खातिर ना। अब कहाँ तुम्हारे पूछेगा होए? हाँ। अब लड़ाई होत है, हाँ। लड़ाई जाको खिचड़ी कहे तो नहीं बनी, हाँ। और लड़ाई जाको हाथ चमकौती बनाओ जा, बनाओ जा, हमरे भूख लागी और मूड पिरात। अब ना बनइबे, चलो छोटका वैसे ही पहुँचा जाए। बात नहीं। हम अपना थोड़ी देर आराम कर जाओ। ए, छोटका। काम करो। लड़कन की मैगी वैगी रखी हुई है ना, हाँ, उन्हें बना जाओ, 2 मिनट वाली बना ला, खा ले, चुप्पे पहुंची चले। बूढ़ा तो खाई नहीं हमें। हाँ। हाँ, हाँ। अब मैगी नहीं तुम खा अम्मा, तुम चली जाओ अपनी सहेली को खाए। सहेली को जाओ, खाया जाए, हाँ। जहाँ बैठी रहो। हाँ, चल। वहाँ बतलाती रहो, खवाई में है चाय साथ में। सास भी कमी बहू थी। अरे, बहू थी, हाँ। बहू थी। हाँ। दीदी जाओ, दीदी जाओ, हम अउबे नहीं भैन। हम कहेन पापड़ बन जाए तो जाई, आई पंचे आए तो कुछ बनउबो नहीं भई। बाप रे जाए, हम तो भूखे मर जाबे जानू का। ई सब बनउबो न करिहैं। मार तुम तुम के चली गई, चार ठे पापड़ बनाई का मारी धरती उठाए। जाए, भला करा बनाइन, कौनी ती ना बनाइन है। पापड़ बनाए हैं। जैसे अपना सन नौसिखिया कतनिया मोट मोट बनाए के धई गई हैं। मिर्चा जान परे, ना धनिया जान परे, का जाने का या बनाए के धई गई, मार उलरी उलरी फिरती है। मार सब बना ली ना, सब बना, देखो कितनी मोटी मोटी है, देखो तो। ओए बहन, ये आओ। तिनको हम बच्चन का जान से जिए दे हो। ई पापड़ नहीं बनाए। आओ की भी बनत है। एक दिन के बनत है, देखो, लोग ऐसे मोट मोट रखी हो। जब बनावे के रहे, तो तुम रही नहीं, लेकिन बतावे बने के जीवन भर बनाए ना, घामे में तो मरे ना, अब आई हो तो कानून पकड़ते हो। हाँ, सीख के आई हो। सीख के तुम्हारे तो दूर अगले साल की है, इतने मोटी मोटी इतना बना, मोटी मोटी। मोट नहीं बनाए जात। पतले वाले जल जात है, मोट मोट नहीं बनाए जात। हमार लोढ़वा, लोढ़वा कर तो अम्मा, ई तुम खायो ना, ना बिटिया दिहो। हाँ। हम ही पंचे भूज के खा लिया। अपन मोटी बना दिहो। सुन ली हवा कि बिटिया खा दिया है, यही से मोट मोट लोढ़वा बना बना धरे हो ना। ई खातिर काहे बनाए? जीवित आओ तो वैसे इज्जत ही नहीं हवे। अरे जाओ, का जाने का सीख के आई हो। मोट वाले नीक लागे। रहा दियो तू पंचे, ये पापड़। अरे, वो अपनी, हमारी जौनी दीदी है, वो बढ़िया होली में, फागुन में खाई है मोट मोट। हाँ, मोट हाँ, मोट। पठाई दी हो। अपनी महतारी खवा दी हम मोट। हमारी महतारी ना तुम खवा पाई हो। हाँ। दीदी खवाई है मटक के चकल के। लोढ़वा, लोढ़वा खवायो बना बना। हाँ, हाँ, नहीं खाई है। आई दीदी, एक बनवाई नहीं ना, तो मैं कमी नहीं करबे कमी नहीं करबे करिए, जब बच्चे हम अपन गलती ना आवे। ई मारे। आई घामे बच्ची, अतना घामो है। हाँ। हाँ, और देखो तो बनाए ऊपर से इनके नखरा। नखरा देखो। आज ही भूखन बैठे दियो। आज खाना छुटका इनका तब दीदी हमें बूढ़ आवेन। कहे जीजी, तब हम बूढ़ा नहीं बोले, तू कहे, नहीं, नहीं, बोल दियो, देखो तो छुटका, हाँ। पापड़ देखे, जब बनावे के रहे तो नहीं देखे, हाँ। तो वहाँ अब कमी निकाले। बस कुछ नहीं करती है। हाँ। और पापड़ देखे, का करे, खाए के खइहे, ना खाए के ना। ना, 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 ना।